हर गांव मा और कहूँ कहूँ हर खेत के कोने मा ई चीज जरूर मिली। वके नाम है घूर। अब घूर जनते हो, घूर भैया मनइयो मा होत है, तो हम मनई के घूर के बात नहीं करित है, हम घूर के बात करित है एक विशेष प्रकार के घूर। अब वो घूर होए का, पुराने जमाने मा हमरे लोगन के समय मा वो घूर रहा। अब वो धीरे धीरे नाम ओके परिवर्तित होइ गया है, अपने अपने तरह से, अपने अपने हिसाब से लोग ओके नाम रखत चले गए हैं। तो हम आपका घूर के बारे मा बताइत है कि घूर के उपयोगिता का रहा, कौने जमाने मा ओका घूर कहा जात रहा। तो गांव मा यहाँ पहले, जैसे आज के समय है, डस्टबिन हर घर मा रखा मिली, और कहूँ कहूँ तो नगर पालिका भी व्यवस्था किहे रहत है डस्टबिन के। दुइ तरह के रहत है, एक मा गीला कचरा डाला जात है और एक मा सूखा कचरा। तो गीला कचरा वो होए जौन कुछ घर द्वार बहारा जात है, पशुअन के मलमूत्र, ये सब है, साग सब्जी के इलन छीलन जौन निकलत है, वो आए गीला कचरा। और सूखा कचरा वो आए जौन पन्नी सन्नी बहारे बटोरे जौन सड़त गलत ना हो, वो आए सूखा कचरा। दुइ तरह के डस्टबिन रहत ही, आजकल नगर पालिका रखत ही और गाँवन मा घरन मा वैसो लोग रखत हैं। लेकिन पहले एके व्यवस्था नाई रहा। पहले एक ठोरे घूर बनावा जात रहा अपने द्वारे के सामने, या गांव के बाहर बगिया या फिर खेत के कोने मा यहाँ, यानी हर घर मा आपन आपन लोग एक ठोरे घूर बनावत रहे। वके नाम रहा घूर, और वहाँ कूड़ा कचरा सब बहार बटोर के फेंके जात रहे। लेकिन वह कूड़ा कचरा मा यहाँ ये अन्नी पन्नी बरसाती, ये सब कुछ नहीं आवत रही। आज के समय मा गऊ माता जौन है, वह घूर मा यहाँ, वह गड्ढा मा यहाँ पन्नी खात नाई मिलत रही, जौन आज के समय मा यहाँ पन्नी खाए खाए एकदम बेकार होइ जाती हैं। ई व्यवस्था पहले नाई रहा। घर मा जौन अन्नी पन्नी जौन कुछ होत रहा, तौन पहिल बात पन्नी के मात्रा बहुत कम रहा, और अगर रहबो किहिस तो वका सब बीन लीन जात रहा, और वका अलग कहूँ फेंकत रहे, दाबत रहे मिट्टी के तरे, या फिर जलाए देत रहे, या चूल्हा बारे के काम मा लइ लेत रहे। पहले एके उपयोग हुआँ पर होत रहा। वहका घूरे मा यहाँ नाई जाए देत रहे। घूरे मा यहाँ केवल गोबर, कूड़ा और घर के जौन साग सब्जी के अवशेष, फसलन के अवशेष, वके डंठल, हरा अवशेष, यही सब बचा कुचा घूर मा डाला जात रहा, दाबा जात रहा। और सबेरे पहर उठाई के जौन कुछ रात के बचा इकट्ठा गोबर रहत रहा, वका झउआ मा लादि के मूड़े पर और हुएँ पर पटका जात रहा घूर मइहाँ। और पटकत पटकत जब खूब इकट्ठा होइ जात रहा, खूब जब इकट्ठा होइ जात रहा, खूब भारी मात्रा मा, बहुत अधिक मात्रा मा इकट्ठा होइ जात रहा, दो तीन चार लड़िहा। पहले भैया ट्रक ट्राली नहीं चलत रहा, लड़िहा चलत रहा, बैलगाड़ी। तो कुछ 10-5 लड़िहा जब इकट्ठा होइ जाए और सड़िके बढ़िया उर्वरक उपजाऊ भुरभुरी खाद बनिके, कंपोस्ट खाद बढ़िया बनिके तैयार होइ जात रहा, तब ओका खेत मा डाला जात रहा। और खेत मा डाले के फायदा का रहा? वो गोबर कूड़ा के खाद खेत मा डाले से फायदा ई रहा कि खेत के उर्वरा शक्ति बहुत बढ़ जात रही। जब खेत के उर्वरा शक्ति बढ़ जात रही तो वहाँ जौन कुछ फसल बोवा जात रहा, जैसे इधर अब मई जून के महीना है तो यहर घूर उठाए के अपन सभे बहाए दिन जाते खेत मइहाँ। और इधर मकई बोवा जात, अब तो कहूँ मकई के दर्शन नहीं है कि कहूँ भला मिल जाए आँखी के दर्शन करे के लिए। वैसे कोई बाड़ वाड़ लगाए के गर्मी के समय मा भले बोवत है, तार वार रोंध रांध के। अब तो झटका फटका तार चल गए हैं, और नहीं तो पहले आषाढ़ मा यहाँ मकई बोई जात रही खूब भारी मात्रा मा, और वही मा यहाँ डाला जात रहा और धान लगाए जात रहे, वह धान मा यहाँ ई खाद डाला जात रहा। वह खाद के असर एकदम फसल खूब फुफुआए के चलत रही, एकदम काला काला रंग, और देखे अच्छा लागत रहा। वहाँ कौनो रोग नहीं होत रहे। आज के समय मा जस डाई यूरिया के अंधाधुंध प्रयोग कीन जात है, उपयोग कीन जात है, वही समय मा यहाँ ई डाई यूरिया के इतना अंधाधुंध प्रयोग नहीं रहा, तब उतना बीमारी नहीं रहा। आज के 20 साल पिछले समय मा जाए के देख लिया, उ सब हार्ट फार्ट और दुनियन के ई सब बीपी शुगर, ई सब कहूँ पता नहीं रहा, लोग जनते नहीं रहे कि हार्ट का होई, बीपी का होई, बीपी कैसे घटत बढ़त ही। लोग एके कुछ जनते नहीं रहे, न लोग नपावत रहे, नापे के कहूँ मशीनिये नहीं रहा। और जहाँ कहूँ रहबो किहिस होई, तहाँ लोग नपौते नहीं रहे। तो यही कारण है कि हम लोग कंपोस्ट खाद और गोबर के खाद ई सब उपयोग कीन जात रहा, डाई यूरिया छोड़े नहीं जात रहा खेतन मइहाँ, वही के फसल उपजावा जात रहा, बढ़िया शुद्ध चीज मिलत रहा खाए के लिए। तब तमाम तरह के कोनो बीमारी नहीं रही, हम लोग ठीक ठाक रहत रहेन। और ऊ गड्ढा स्वास्थ्यवर्धक भी होत रहा हमरे लोगन के लिए, कोनो हानिकारक नहीं होत रहा कि का कही वके कुछ हवा मइहाँ विपरीत प्रभाव पड़ी, वके हवा हमरे लोगन के लागी घूर गड्ढा के, तो ऐसा कोनो बात नहीं रहा। और हमरे लोगन मइहाँ देखो, रात मइहाँ झाड़ू नहीं लगावा जात रहा, दिन मा बहारा जात रहा कूड़ा करकट, और अभी भी रात मा झाड़ू नहीं लगावा जात है। यके कारण ई है रात मा झाड़ू न लगावे के लिए कि आज के अस पहिले कोनो बढ़िया उजियर रोशनी बत्ती तो रहा नहीं, ढबरी के उजियर रहत रहा, वह कोही कोही केरे, सबके वह नहीं रहत रहा, सिर्फ खाए पिए के टाइम पर जलाए लेत रहे, बाकी बुताए लेत रहे। अच्छा, पढ़ाई लिखाई के कोनो उतना महत्व रहा नहीं। तो अब वहाँ घर के बहुत से चीज हैं जो अंधेरे मइहाँ इधर उधर गिर जात हैं, फैल जात हैं। तो रात मइहाँ झाड़ू लगइहो तो वह सब कीमती सामान वही मइहाँ बटोरि के और घूरे मइहाँ फेंक अइहो। तो ये अक्सर होइ जात रहा गलतियाँ। तो यही के लिए रात मइहाँ झाड़ू नहीं लगाए जात हैं कि दिन मा अगर झाड़ू लगावा जाई तो कहूँ कुछ ना होई, कोई के कीले बुलकिया गिर गवा होई तो ओका कम से कम देख तो लिहैं। अगर कोनो मजबूरी बस रात मा झाड़ुओ लगावा जात रहा तो वके इकट्ठा कइके करकट तके कहूँ पर रख दीन जात रहा। वका सुबह देखा जात रहा कि ओमा कौनो कोई के कौनो प्रकार के आभूषण या कौनो कुछ कीमती वस्तु या कोई के रुपया पैसा कुछ तो नाहीं इधर उधर गिर गवा है, तो वका कायदे से देख ताक के तब फिर घूरे मइहाँ लइ जावा जात रहा। और घूर मा पन्नी एक जात नहीं रहा, घर के जौन बुढ़वा पुरनिया बैठे रहत रहे द्वारे, वो घर से लड़िके बच्चे करकट लइके निकरे तो वे बलाई के देख लेत रहे ओमहा। और जौन कुछ होए अन्नी पन्नी वे सब निकाल के एक ठो अलग कूड़ा लगावत रहे। यसे खाद भी बहुत बढ़िया शुद्ध साफ रहत रहा, ओमहा अन्नी पन्नी कहूँ रहत नहीं रहा। और जब पन्नी सहित खाद उठाए के खेते मा बहाए हो तो खेत मइहाँ ओके दुष्प्रभाव मिलत है, जैसा कि आज के समय मा रहत है। आज के समय मइहाँ तो भैया तमाम पन्निन बरसाती मिलत ही है। घूरन मइहाँ नाम मात्र रहत है गोबर के खाद। तो ई सब व्यवस्था, ई सब पहिले नाई रहा। पहिले शुद्ध चीज रहा, गोबर के खाद रहा, वह शुद्ध चीज रहा, वहाँ अन्नी पन्नी नाम के कहूँ पता नहीं रहत रहा। तो हम लोग ख्याल रखा जात रहा वके। तब आए घूर भी नाम वके घूर रहा, जौन कुछ वहाँ फेंक देव तो उन सब सड़ाई के खतम कइ दिए, लेकिन घूरो भी शुद्ध होत रहा, घूर भी स्वच्छ रहत रहा, साफ रहत रहा। जौन चीज वहाँ सड़ावा जात रहा, वही चीज रहत रहा। बाकी आज के तना नहीं, आज के अस कि वहाँ घूरे मइहाँ गऊ माता पन्नी बीन बीन के खाए के अघाई जाए। तो ई भैया रहा घूर के हाल।